बनी हवे, दे आई जा थोड़े, खाली पता नहीं कि घर मा बना हुआ कि ना बना हुआ। अरे दादा रे दादा, यतने लड्डू कलुआ लइके अपने घर से कहाँ का भागत है? जरा पूछी तब पता लगाई तब। काय रे कलुआ, ई लड्डू अड्डू लइके कहाँ जात रे? चौरे के पेड़ा ही तब। अरे चटकीला काकी, कहाँ तुम रस्ता मा यहाँ टोकी दिहो? शुभ काम खातिन टोका टाकी नहीं करी जात, तुमका पता नहीं ना? कहाँ का शुभ काम करइ जात है रे? अरे चटकीला काकी, तुम जनतू नहीं ना। अरे ई लड्डू ना हम पंचे लइके खाए जाई, लड़िका लड़िका सब पार्टी करबा बैठ के। तुम जा जहाँ का जातू हुए, हमार रस्ता रोके परी हो। बहिनी होरी, जरूर जरूर ई पुनमिया का दिए जात होई, पक्का हमका पता है। मुदा बहिनी मांगी का पता, हमहू दुइ चार ठइया इनसे दइ दिए। बनावत तो है नहीं बहिनी, अब की चोरावे के मिलबे नहीं भवा, नहीं मोटकी खियाँ से तिलवन मइहाँ चोराए लेई तो खाए भरे के होई जाती। अरे हटा चटकीला काकी, रस्ता छोड़ा, हमका जाए दियो। का नहीं रे, इतने लड्डू का करिहै, पेड़ा का करिहै, हमहू दुइ चार ठइया इनसे दइ दे। तो चटकीला काकी बनाइस नहीं पेड़ा। अरे काकी, गाँव बसा नहीं, रहवैया पहिले आई नहीं, वह कहावत तुमहू कही है। अरे तो नहीं बनाए तो जा हमरी अम्मा उनसे मांग लियो जाए, मुदा हमका जाए दे, बहुत जरूरी है। हुआँ दुइ चार पाँच ठे लड़िका बुलाएन, सब खाबे, अतने में ये नहीं कम पड़ जइहैं तो। ये ऐसे मानी ना आसानी से, घुघुटाही का लौंडा है, घुघुटाही का, जैसे वह जैसे यह। अच्छा जा, हमका अपने घर से एक टोकनी मा ला के दइ दे, तो अम्मा तो दई ना, जा ला के दइ दे, तो हम तोरी वाले पकड़े रही। हाँ, हाँ, ये तो सही कहे चटकीला काकी, हमार अम्मा तो तुमका बिल्कुल ले ना दई। लिया अच्छा, एक पकड़े, हम जल्दी से एक टोकनी और ले तुमका दे दे। काकी, ये पकड़े एक टोकनी मा खड़ी रहा, बहिने लेके आई था, अब तुमका एक टोकनी लेके दई था पेड़ा। हाँ, मोर बच्चा कलुआ कतना समझदार है, आईएएस के तैयारी कर रहा है, आईएएस के सुना है। हाँ चटकीला काकी, आईएएस के तैयारी करबे, ऑफिसर बनबे, ऑफिसर। अपने गाँव का नाम रोशन करबे, रोशन। अरे बेटवा, रोशन नहीं, कौनो और नाम धर दियो, जैसे कि सुनीता है, संगीता है, रोशन नाम ना धरियो। हाँ? अरे चटकीला काकी, तुम हमार बतवे नहीं समझे। नाम रोशन करे मतलब ई नहीं, मतलब अपना गाँव का नाम जौन है, मतलब उजागर कर दियाबे। हम आईएएस ऑफिसर बन जाबे, तो अपन गाँव का चमकाई दियाबे। अपने गाँव मा यहाँ एक आईएएस ऑफिसर हमहिन रहबे, तो कहे का मतलब है सबका प्राउड फील होई, प्राउड। अच्छा, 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 समझ गए, समझ गए। जा, हमका एक टोकनी लइके आ जा फटाफट। हमका जाए ना, हम लइके आई फटा से। का बहिनी होरी, लइके चली खाई चले अपने घर मा कि यही का हम आवे का नाई? हाँ, नहीं तो लइके आ पावे ना लइके आ पावे, कम से कम लइके चली हुआँ हाली से अपने घर मा यहू के रखी लइ जाए, लइके आई तो वह खाई ले कलुआ। अरे पाई गएन हो, हो पाई गएन हो, फिरी के चौरिया के पेड़ा, पाई गएन हो, फिरी मा चौरिया के पेड़ा, पाई गएन हो। बड़काई जिज्जी, कौनी तना बांधी, आ चटिया बांध दे बड़काई जिज्जी? अरे बहिनी, चटिया वटिया ना बांधा, जूड़ा लगाई दिया, जौनी तना जूड़ा बांधे रही। अति तेल छोड़ दिया खोपड़ी मा हमरे, बहुत दिन से तेल वेल नहीं छोड़ा गवा। अच्छे से मंगिया मंगिया लगाई दिया बढ़िया। अच्छा बड़काई जिज्जी, ठीक है, तुम जौन है कि गौनई हमका सुनाए रहा नीक नीक, हम देखा बहिन मंगिया मंगिया तेल छोड़े रही। मने हम गौनई ना सुनौबे तो हमरे तेल ना लगाई हो कई? अरे बड़काई जिज्जी, जनतुए है बिना गौनई के हमका नीक नहीं लागत है। कहाँ गा कलुआ, देखान नहीं सबेरा में से, कहाँ गवा? कहूँ ख्यालत होई नहीं, कापी आपी लिहे पढ़त होई, कहा था ना, आईएएस ऑफिसर के तैयारी कर रहा हमार कलुआ। अब तो हमका कौनो टेंशन ही नहीं, रात दिन जब देखी जब पढ़ाई करत हमार कलुआ। ए चलो छोटकी, बहुत बढ़िया, सुधर जाए हमार कलुआ, आईएएस ऑफिसर बन जाए, अपने गाँव मा यहाँ गाँव का नाम रोशन कर दिए, तो बहुत नीकी बात है। अरे बाप रे बाप, हियाँ तो अम्मा होरी दुआरिन बैठी है। अब घर से लिखार के लइके मान ले चोराए के अउबो करी एक टुकनी चटकीला काकी खातिन, तब तो देख लिया है। पहिला वह चोराए के लइ गए तो कौन नहीं दुआरे बैठा रहा, का करी? आ गए कल्लू बेटवा, आओ। पढ़ाई वढ़ाई कर लियो कस के, कापी आपी लइके रोज पढ़ा करो, आईएएस ऑफिसर तुमका बने के बाबू। खाना वाना खाए के निखार दई। अरे नाही अम्मा, खाना वाना ना खाबे, भूख नहीं नब्बे। अब्बे जरूरी काम से कौनो आइन रहे। जरूरी काम से? ऐसा कौन जरूरी काम बेटवा? का बात होई गए? अरे बड़की अम्मा, कौनो बात नहीं ना, जरूरी काम भीतरे जाए के रहा, हमका कापी लिए, बहुत जरूरी कापी रही। कौन बहाना करी, कसा के लई जाई? अगर पेड़ा निकाल के हम लई जाबा इसी से तो देख लिया है, का करी, का करी? का भा रे कलुआ, कुछ कौनो बात है का? अरे नाही, नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं, सोचित रहन वो सब्जेक्ट पहले पढ़ी कि यो सब्जेक्ट पहले पढ़ी, उहू मइहाँ कंफ्यूज होई था। चलो कौनो बात नहीं, पहले यह वाला पढ़ी लई, बाद में यह कापी लिए अउबे। का करी, अब लई नहीं जा सके, जौन चटकीला काकी कहिया पकड़ाए आन पेड़ा, वही ला लइके पुनमिया के दे, चटकीला काकी से कही दे कि तुमका संझा तई मौका देख के निखार के ले अउबे। हमार कलुआ बहुत सुधरा सुधरा लागत बड़की जिज्जी, बहुत नीक लागत देखे मइहाँ। अब इही तना हमार कलुआ रहे बढ़िया, त हमका कौनो दिक्कत ही नहीं। फिर तो बम्बई में भेजबे न करबे के बाप के साथे, हिये रहे हमारी आँखिन के तारे, हिये पढ़ाई लिखाई करे। देखी जा चटकीला काकी कहिया लिए खड़ी हुई है, कही दे हमका लिए दिए जाओ, काल संझा कहिया मौका देख के संझा कहिया दे दिया। अरे बाबा रे बाबा, चटकीला काकी तो जानो लइके निकल ली ना अपने घरे हमार पेड़ा वेड़ा। हम कहेन रहा चटकीला काकी की जायो ना कहूँ का, हम ये वही तुमका मिली था, निकल लीनी। बड़े मुश्किल ले मइहाँ चोरा के लइके आना अपनी पुनमिया का दिया खातिर। अब बता निकल ली चुप्पे चुप्पे। अब चटकीला काकी आ रहे हैं तुम्हारे लगे, तुम्हारे घरे, तुम्हारे घर भीतर घुस के वही तुमका मारी था। अब तुम्हारा जौन लइके गई हमार पेड़ा वही तुमसे छोड़ाई था। अब दूसर पेड़ा तुमका चोराए के अब द्याबो ना करब। बहुत होशियार बनती चटकीला काकी। हमसे होशियारी दिखावे के कोशिश करी, हमसे चटकीला काकी। अब अबहिन बताई, हम अबहिन बताई। अरे खाई ली न जाए, वो खाई ली न जाए, चला चौरिया के प्याड़ा खाई ली न जाए। बहिनी होरी, भैया बाबू लोग, आप लोग का खाए क होए तो आ जाओ। बढ़िया मोटकी खिया के नीक नीक चौरिया के प्याड़ा। हाँ, हुसियारी लगा कलुआ से लइ ली ना बहिनी होरी, खाए क होए फटाफट आ जाओ, आप लोग का दई दई। बनावे कौनो आप लोगन का जरूरत ही नहीं ना। हमार तो बहिनी का करी, यह आदत ही नहीं आए। अभी ना कहू के घर का चोराए हमार प्याटे नहीं भरत बहिनी, का बताई, खाना वही हजम नहीं होते जब तक चोरी नहीं करी एको दिन। ना खइहा आप लोग। अच्छा चला कौनो बात नहीं ना, आप लोग खाबे ना करिहा तो फिर हम कहे पूछ ले नहीं आप लोग, कहिया पूछी नहीं चटकीला, पूछ ली ना। चलो बहिनी आप लोग ना खइहा। अच्छा तो आप लोगन के यहाँ बनी गए हुई हैं। हाँ बहिनी का करी, हम तो बचावा करी, एक एक रुपया के चुरा के मिल जाए तो हमार रुपया धरा रहे अपन। मरे के बियार बहिनी साथे लइके जाबे। हाँ, यही खातिर बहिनी एक एक रुपया जोर बटोर के धरे रही। हाँ? अरे खाई ली न जाए, हो खाई ली न जाए, चलो चौरिया के प्याड़ा खाई ली न जाए। ए चटकीला काकी, ए, अब तुमका हम यही, अब यही इंटौना से मरबै बहिन, तुम्हारा दांत वांत सब अंदर होइ जाई है। का रे, का, ये ईंटा वीटा कहाँ लइके चले आए रे? चटकीला काकी, जब तुमसे कहे ना वही ठाउँ खड़ी रहा, वही ठाउँ खड़ी रहा, बहिन तुम्हारी खातिर हम प्याड़ा लइके आई था चोराई के, हैं? तब कहे तो तुम काहे चलिए हम प्याड़ा वाड़ा लइके हियाँ, अब हम खाई जातू है। का करी रे, हम कहन कि ला घर में बैठ के लइके बैठी चले, जल्दी आइए हमारे दुआरी के पुनमिया खिया जब जाए दिया है तो ले लिया है, हुआँ ये लेने खड़ी बहन, हम कहन बहिनी तो अम्मा, अम्मा देख लिया है तो सक्काई जाइए, सक्काई, यही खातिर हम ऐसी चली आन अपने घर कहती, आ खाए नहीं जाइत रहन रे कलुआ, लिहा खाली बैठी रहन, खाए नहीं जाइत रहन। एकदम सही सही बात बताए, खाए जातू रहे कि नहीं खाए जातू रहे? आ मुंह एकदम लगावे जातू रहे नीचे खपड़ी करे, हमसे झूठ बोले कोशिश ना करिए चटकीला काकी। हे बहिनी होरी देखो, एका कलुआ का बताओ बहिनी। अच्छा बहिनी उनसे पूछ लिया कल्लू, बहिनी होरी खाए नहीं जाइत रहन ना, लिहा बैठी रहन, कलुआ का इंतजार करीत रहन खाली। देखो बहिनी उनके सामने पुछाई दी ना, खाली तोहरा इंतजार करी रहन, कलुआ आई जाए तो हमारे दुआरे के जब जाई पुनमिया का दिए तो लइके प्याड़ा जाई। अच्छा ई बता रिया कलुआ, हमारे हिस्सा वाली टोकरी लाई कि नहीं लाई प्याड़न का? हम नहीं ला पाए ना। ई बता तुमका कैसे पता चला कि हम पुनमिया के दिए जाइत रहन? अरे कल्लू बेटवा, हम चटकीला आही, तोहरी हम नस नस से हमहू वाकिफ बहन। तो पुनमिया के दिए जात रहे, कौनो लौंडन का खवावे नहीं जात रहे, पार्टी वार्टी करे, हमका पता रही तो पुनमिया का दिए जात। हम जा, देखो कई दिन अपने आपे का बोल दिए। अच्छा ई बता, हमें टोकनी नहीं लाए तो आधे तो हमका दे दे, आधे पुनमिया के जा दे आ जाए। नहीं, नहीं, चटकीला काकी, ई लड्डू हमका पहले ला, हम लेके जाई, आ संझा वंझा कहियो मौका देख के तुमका हम चुरा के दे जाबे। हमका पुनमिया के दिए के जरूरी है। मने हमार हिस्सा गायब कर दी है, तब जा, ई लड्डू हम तोहू को ना दियाबे प्याड़ा, जा, पुनमिया कहिया जौ मर्जी हुआ जौन दे दे जाए, अब ना दियाबे। अगर तो हमसे छोड़ाए के लेके गए दिए कहिया, तो अम्मा से हम शिकायत कर दियाबे, बताई दियाबे, ई ना मिली है, जब तक हमका लेके ना दे के है, तोर कौन विश्वास है कि जा पुनमिया के दे आई जाए, फिर ओके बाद ही तो हियाँ भूल के चटकीला काकी दुआरे ना आए। हम कही तो काकी हमका दे दियो, नहीं तो यहाँ ये बहिन गुम्मा ईंटा लेके आने, यहाँ तुम्हारा मुंह पचला कर दियाबे मार के बहिन। नहीं, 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 ऐसा बात नहीं, पहले हमार टोकनी हमका लेके आओ, एक टोकनी प्याड़ा वही की बात दियाबे। ऐसा ना मानी, अच्छा, तुम्हारा मुंह पचला करे कपारी। आएगा समझ में, आएगा चटकीला काकी, आएगा समझ में। अरे बाप, अरे बाप, हमार मुंह टूट डारी से दई जरा का पूत। निखर जा हियां से, निखर जा, नहीं यहाँ बहिनी, ईंटा उठा के तोहरा मुंह हम कूटी दियाबे ना, निखर ले हियां चुप्पे चाप। निकरब त चटकीला काकी, निकरब त, हमार लड्डू पहले हमार प्याड़ा हमका दियो। ना दियाबे, ना दियाबे, दई जरा का पूत ना दियाबे, हमार मुंह टूरे ना दियाबे। अरे राम रे राम, अरे राम रे राम, हमार मुंह एकदम टूट डारी से रे राम, तोहिका दियाबे ना, भाग ले हियां से, नहीं बहिन, तोहिका हम बतौबा अच्छे से। हम बैठ के यहाँ चिल्लाओ, अरे अम्मा बप्पा कर हम चले। अरे भगवान रे भगवान, लइके चला गा प्याड़ा, ना हमका खाए का मिली, लइके चला गा, हमका मारी का चला गा पेड़ा, वो लइके चला गा, हे भगवान, आज त हम एकदम मैं घाटा में चली गए, एकदम मैं घाटा में। अब त एक कलुआ के घर में हमका आग लगवाइन का पारी, के घर में आग लगवाइन का पारी कि कलुआ लइके पुनमिया कहिया प्याड़ा दिए गवा। चली, चली हम इके घर में बताई, चला त यह कूटा जाई अच्छे से। देखे बहिनी, ना त प्याड़ा खाए का मिला, मारे ऊपर से खाए गए ना।